आज तो हैं सार घरे, फोन नहीं उठावत हैं, इनके बताइत है हम। चली गाड़ी धोवाई दी फटाक से, छुट्टी मिले, सारे गंधाई गई इतना। ए भाई साहब। का हो भैया? ये बताओ, कंपनी से जब फोन आवत है एजेंसी से तो काहे नहीं उठावत हो? हमरे मोबाइल में रिचार्ज ना है भैया। अरे भाई, पूरा घंटी बाजत बाटे, कैसे कहा तू रिचार्ज ना है? वैसे कौने सिम फोनवा करत हो? वोडा का हुए कि जियो का, हमें का पता यार कौने कंपनी को है, नंबर बताई भले। अरे तो तुही तो कहत हो यार कि फोनवा करते घंटिया लागत ना उठोते हो। अब फोनवा ना उठाता हो तो ओकरे बावजूद हमें तोहरे घर पर भेजा गए हैं। हाँ तो कौने काम खत्ती? तू ना जानते कि किस्त पर मतलब मोटरसाइकिल लेके आए बाटे? के कहत रहा तू से? पढ़े लिखे हो? ये मत, ये तोहरे लिस्ट के पेपर हुए। ये मत देख लो, जब से तू गाड़ी लेके आए हो, हैं? जब से एमा किस्त एको नाई तोहार जमा भवा है। अरे हमार बतिया सुनो पहले। का बतिया सुनी? ई गड़िया ना कंपनी का सिर्फ पैसा चाहिए, तोहार बात और मजबूरी ना देखे आवत है, ठीक है? अरे यार, तो हम मजबूरी आपन कहाँ तुम्हें सुनौते हैं? ना तो मजबूरी सुने हम अइबो ना कि हमें पैसा दियो जितना किस्त बाकी है बस। ज्यादा भड़को ना, यहाँ गर्मी आपन ना दिखाओ, नहीं। नहीं तो का करबो तू? छल्ल से कह देब, जान लियो। एक बात सुन लियो हमार, अगर किस्त नाहीं जमा कर तो गाड़ी तोहार उठाए ले जाबे हम आज के आज। गड़िया तोहार बाप न ले जइहैं, तू के हो? बाप लेना चढ़े, हम नौकरी पाए हैं, हमें ऑर्डर मिला है, ठीक है, ना तो हम थाना से पुलिस लेके अइबे। जाओ ले आओ, देख लेबे जेका लाओ को, समझो? तो यार चंपा देवी को बुलाओ यार, उनसे बात करी जेकरे नाव पे गाड़ी बाटे यार। सार दोबारा वकर नाव लिहो ना वकर। सार, सार का हुए रे? हम तोका सार दिखाई थे? हरामखोर साले नहीं के, जब खाए का औकात ना रहा करे तो का करे गाड़ी किस्त पर ले आओ? पहले हमार बात तो सुन। तोहार बात का सुनी बे? चूतिया दिखाई थे का? एक महीना साले तोरे लगे फोन मिलावा था, फोन काहे नहीं उठावत हो तू? दिमाग ना खा हमार। दिमाग हमार तै ना खराब करे ना, मार मार तोका एजेंसिया तक लेके जाब अब हम। एक तो ओकर नाव ले लियो हमार। नाव लेबे जब अइबे, जब ले चंपा देवी के बुलाओ, उसे हरामजादी से हम बात करबे। जब कह दो ओकर नाव ना ले यार, हमार काहे ना लिया? का करे उनके नाव से किस्त पर गाड़ी निकलवाई दे रहा? वो मेहररुआ भाग गए यार। भाग गए? तब का? केकर मेहरारू रही? अरे हमरे रही, लाग लेके भाग गए बगल वाले पुरवा। ओ बाबू, तोहार मेहररुआ छिनार निकर के भाग गए। अब जवन समझ लियो वह है, ठीक है। तो भैया हम कुछ ना, ऐसे मेहरारू तोहार भाग गए का हमें ना मतलब, हमें पैसा चाहिए। तो पैसा चाही तो जाओ का हेर का ले लियो। हमें ना हेरो की जरूरत है, जहाँ भाग के गई उनसे पैसा तू लेके आओ, हमें दियो, नहीं तो हम गाड़ी लेके जाई थे। गड़िया ऐसे ले जाबो, जाओ जेकरे नाव रहा उन्हें जाओ लेके आओ। ई गड़िया हमार होइगा, पैसा किस्तिया हम जमा कर रहे, समझो? किस्तिया तू जमा कर रहे तो काहे नहीं जमा करत तू? जाओ चंपा देवी का बुलाई लेके आओ। अरे तो ये समय ना है, लड़कियन के फीसिक दे दिहन और कुल मा लाग गए तो कहाँ से? सात किस्त तोहार बाकी है, सातों किस्त आज ही हमें चाहिए। हम ना जमा कर पइबे यार, दिमाग ना खराब करो। ठीक है, तो 15 दिन का टाइम देके जाई थे, 15 दिन में सोच विचार लियो ना, अबकी हम गाड़ी उठा ले जाबे, पहले बताई दी थे। चंपा देवी का हेर के लेके आओ, चाहे ना लेके आओ। जाओ तू यार, तोहरे से बाल हाँ, ठीक है, ठीक है। हर महीनों में चार जने आवत हैं, नाड़े पर हैं हमरे। अगर पैसा ना मिला तो आज गाड़ी उठा। अच्छा, गड़िया तो खड़ा है, लेकिन कौनो दिखातो नहीं, चबियो लाग है। सार गड़िया जो छुए तो छल्ले से मुँह मूत देब तोहरे। अबे छुए ना रहे, हम चेक कर रहे हैं कि देखी वह गड़िया हुआ, वह तो हुए। हाँ, तो तू गड़िया क हाथ काहे लगायो? आज 15 दिन बीत गयो, अब हमें पैसा दियो भैया, जमा करियो, चलिए यहीं से हम। चंपा देवी आई? अरे यार, ओकरे घरे गए ना, दिमाग खराब कर दी हमार मारी। ई का भवा? बे, पता नहीं कौने बूढ़ का लेके भाग गए रही। बूढ़ का? तब का? तो बूढ़ो में कौन ऐसन खूबी रहा कि ओका लेके भाग गए तोका छोड़ के? ओकरे खूबी भी कुछो ना रहा सार, धन का लालच दी रहा और कुछो ना आयु। अच्छा, अगर मतलब तू भिखारी टाइप के हो, हैं? तोरे धन दौलत ना है। अरे भैया, हमरे खचो खच भरा पड़ा है, हम भिखारी तुम्हें तो दिखाई पैसा दे यार, दिमाग ना खराब करो हमार। पैसा हम ना देबे यार, जब तक उ ना हमरे घरे आई तब तक हम ना देबे। तो भैया हम गाड़ी लेके जाई थे। मुँह मूत देब जो दोबारा गड़िया का छुए तो। पागल हो तो बताई, भाग। भाग था दिन के। तो पैसा दियो ना। पैसा वैसा ना मिली, जब 10 बाजी है बतिया ना पूछो यार। तो हम ही नहीं समझ में हमरे आवत है कि जब तोहरे पैसा ना आए रहा, किस्त जमा करे भरे के आमदनी ना आए, तो का करे लोन पर गाड़ी ले लिए? तो कंपनी हमसे पूछत थी, कंपनी हमरे ऊपर दबाव डालत थी, तो भैया हम का करी बताओ? पहली बात ही गड़िया लोन पा ही और गाड़ी हमार ना होई, हम पाएन हा दहेज मा। पहली बात ही गाड़ी हमार हुए ना, ये हम पाएन हा अपने दहेज मा। जब तहार हुए ना, तो तू काहे रोकत हो कि ना लेके जाओ? अरे बाबू, एक काम करो ना, जाओ वही बुढ़वा से मना वना के हमरे घर लायक कह दियो, तो हम तुम्हें किस्तिया यार, हम का करे जे मनाई ले, तू ना जा पावत हो यार, मार के दुई तमाचा सारे का बुलाई लो। अरे भैया, हम मारब तो बुढ़वा हम्मे पिए ले दी तुरंत है। काहे? सार पहले पहलवानी लड़त रहा। अच्छा, तो ओकर मतलब देह दशा और धन दिया कतार में रो गई। धन लेकिन ना मतलब तहार आए। अरे बाबू, काहे परेशान करत हो यार? भैया, आप देखो, बातचीत करे भर टाइम ना है, हम गड़िया लेके जाई थे और तू चंपा देवी का चाहे पैसा लेके एजेंसी पे चलाओ, अपन गाड़ी उठा ले जाओ भैया, जब तक के हमें लेके जाए दो, क्योंकि यार कंपनी वाले हमरे ऊपर दबाव डालत हैं। ले जा भैया, नहीं तोहरो नौकरी जाई, हम तो रांड भवे करें सारे। भैया, ले जा। अब हमरे ऊपर दोष ना रखो बाबू, ससुर नहीं के, मेहरारू छिनार निकर के मोटरसाइकिल कंपनी वाले।